का भैया राज, ई का मंगाया भैया? फ्लिपकार्ट से मंगाया का? और का भैया, मोछ मंगाए ही। एका खोला, दिखावत भैया, देखी का बा। ओझा बना। अच्छा, ओझा बनवा, वो अच्छा, वो वाला गनवा। हाँ, ताबीज बना दी ओझा जी, सैया के 2 इंच बढ़ जाए। अच्छा, जान गए, वो वाला गनवा। तगड़े ट्रेंडिंग में चलता है यार, सैया के 2 इंच बढ़ जाए। यो ना 4-5 इंच। देखता है यह बार। अरे भैया, ई कैसे? बैठा दिखावा तो एका एक दिन लगाए, देखता है इतना हैंट्री भैया। लगावा भैया, देखी तो। फ्लिपकार्ट से मंगाए ने, देखता भैया, मोछ मंगाए ही। अब बनब ओझा भैया, अब्बे भैया बहुत तगड़ा तगड़ा रोल लींजे भैया, वीडियो में ऐसे बना रहा है, देखत रहा, लाइक कमेंट करत रहा बस। भैया आज मंगा ले भैया, एक हफ्ता मवा है। अबे देखा। ये भैया केके बार आए, एमा लाग है? अब कहूँ खोए बार यार, बुढ़िया के बार होए और केके यार, बुढ़िया के ना, लेकिन बुढ़िया के बार होत तो पेंट करा गा होत। केके बार आई? एकदम देखता, हाँ, देसी बहुत बार। ताड़ा है यार। ये बे लागत है देसी बार है ना? लागत तो है भैया ई। हाँ, देसी है। काला काला है, जैसे देसी है। हाँ, देसी ना, बुढ़िया के ना है, देसी का है। लगाई? लगावा भाई, देखी तो। आहा, हम जानता हा, बाबा बना बढ़िया मंत्र। चमकत गया भैया। चमकत गया एकदम, मछिया अबत कमाई है, एकर यही खान रखाऊ हमऊ। एकर लाए ही बढ़िया वीडियो बनाओ भैया, भैया वीडियो बनाओ। अच्छा, का ओझाई मस्त करवा, मतलब कि। और का? बढ़िया बड़े तगड़े में बाबा बना, सबके हाथ देखा। हाथ देखवा, का करवा भैया, हाथ देख के? हाथ देखब, देखब केके बियाह होता, केके ना, तुरंत हाथ देखब, तुरंत बता देब का केके होता है। देखा लगावत ही हमें। हाँ यार, कैसे लागत? पहली बार फ्लिपकार्ट से मंगाए ही। कैसे लागत भैया? तू जनबो ना करता, मंगाए ले ही यहाँ। अरे बस देखत है, बड़ा खतरनाक है। हाँ, डढ़िया मस्त लागत या हो। डढ़िया एकदम बाबा लागत है गुरु। बस अंगौछा ले आवा, बढ़िया एक सब उतारी कपड़ा लुंगी सपड़ा। लपेटब। बस गुरु, काला कपड़ा, लुंगी सफेद, बढ़िया तिलक लगाई के बाबा ओम बूम क्लीम क्ला सैया के 2 इंच बढ़ जाए।